तू तो अमीर होइ जाबा हो, सोना पाइ जाबा। जब मजा आ जाए, हम तो लखपति बन जाब सोना पाई के। अरे खोला हो बनवारी बेटवा जल्दी। हाँ, रुक जा, लाओ खोली। ए बड़ी माई हो, अरे राम हो, तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आ गया बा भैया। लेकिन उससे पहले भैया, जे चैनल पर हमरे नवा हुआ भाई, चैनल हमारी ना सब्सक्राइब के हुआ, वीडियो नीचे भैया देख लिया जा, ऐसे लाल लाल भैया लिखा हुआ है सब्सक्राइब, अका दबा के भैया करिया कर दिया जाया। जब करिया हो जाए भैया, तो ऐसे भैया ऊपर वाली घंटी दबा दिया जाए। और जब भैया अरे पहले से सब्सक्राइब किया है भैया, तो आप सबका भैया बहुत बहुत धन्यवाद। अबे सुखिया, ई बनवारी रिसियाए के गए तो गए कहाँ? हमारे तो लागत बा काका, बनवारी भैया वहीं ठेके गा होइहैं। हाँ, दुखी मन होए गा होइहैं, कात पैक लगाए के परा होइहैं कहूँ। हाँ बे सुखिया, हमहू के लागत है। उ बनवरिया सार बहुत दिमागी है। पार्टी दिए के मारा सार अकेले गा होए और पी के परा होई। ए मौसी, मौसी हो, मौसी हो, मौसी हो, वही बगिया में बैठ के रोवत है। हाँ? अरे को बेटवा, अरे कहाँ रोवत है तोर मौसिया? अरे मौसी, वही अपने बदराही बगिया में, वही पेड़े नीचे बैठ के रोवत है। हम वही गा रहन, कुल्ला करत रहन, अब जैसे सुनेन हम तो डरा गए। हम तो सोची कौनो चुरैल उरैल रोवत बा। हम तो झाँक के देखेन तो देखेन मौसिया बैठ के रोवत है। अरे मोरी माई हो, तो वही रिसियाए के बगिया में जाए के बैठा है, बगिया में जाए के बैठ के रोवत है। हे भगवान, उनके बर्थडे हम भुलाई गए, यही ताई वही रिसियाए गए, वही रोवत है। अरे दुलहिन, अब तू नाराज ना हुआ हो, अब पता चल गए बे बनवारी, हमरे सब जात है, अब जात है बगिया मा से लइके आओ बनवारी बुलाए के। अब बर्थडे का तैयारी करा बढ़िया, धूमधाम से उनके बर्थडे मनावा जाए, बे खुश हो ये हैं कि। अच्छा ठीक काका, जा जल्दी से लेके आवा उनका बुलाई के, मना वना के लेके आवा, उनके बर्थडे बढ़िया से मनावा जाए। ए, वाह देखा काका, वाह, वाह बनवारी भैया वाला रहा है पेड़वा के नीचवा। हाँ तो सुखी ललवा, चल, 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 देखी तो। अरे मोरी माई हो, ई तो बनवारी मरि गए। या भगवान, अब का होए? अब तो पार्टी अब ना खाए के मिले। अरे सारे सुखवा, भले बाबा सारे बनवरिया मरि गा। सार बहुत हरामी रहा, हमें बहुत तंग करत रहा। अरे छेदी काका, ऐसा ना कहा। एक दाईं देखा जगाई के बनवारी भैया का, दारू वारू पी के इतना वाला रहा है। अरे दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है। ता तेरी के, इतना सार बनवरिया अबहीं जिंदा बा। अरे बनवारी भैया जिंदा है, अब तो पार्टी मिलबे ही करे। ता तेरी के, एक तेरा ही जाना कैंसिल होई गे। ए बनवारी भैया, बनवारी भैया, उठा, उठा। हैप्पी बर्थडे बनवारी भैया। अरे उठा हो बनवारी, ए बनवारी भैया उठा। अरे छेदी काका, ये तो बनवारी भैया उठते ना आए हैं हो, ये कोमा में तो ना चला गए? अबे सारे सुखवा, कोमा में जाए के बाद मनई गाना ना गावत। हमें लागत है बनवारी एकदम गहरी नींद में है। का दुइनो हथस गुदगुदी, अब देख कैसे 3 मिनट आके उठ के खड़ा होई है। हाँ छेदी काका, सही बताया, गुदगुदी लगाई, अब्बे देखा है बनवारी उठ के खड़ा होइ जइहैं। ए बनवारी भैया। हाँ सुखी ललवा, और तेल लगा गुदगुदी। ए बनवारी भैया, बनवारी भैया उठा। अरे, अरे। बनवारी भैया उठा। अरे, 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 अरे। हाँ, अरे सार कौन आ रे गुदगुदी लगावत बा? अबे सुखिया ना उठा तुम्हें तो दांते काट ले सारे। अरे कौन आ रे सारे दांते काटे बा हमें? अरे बनवारी भैया जाग गया। अबे सारे सुखिया तय हो, सारे तय हमार चुम्मा लेत रहे रे। अरे नाही बनवारी भैया, हम तो तुहें जगावत रहेन। सारे ई कौन तरीका है रे जगावे के? अरे बनवारी भैया, तू जागत ना रहा, तो नहीं छेदी काका कहिन कि दांते काट लिए तो बे जाग जाबा। कुत्ता ही ऐसी तैसी बुढ़ऊ। सारे बुढ़ऊ तू हमार पड़ोसी हुआ कि सारे दुश्मन हुआ? आज कहा था सारे दांते काट लिया, सारे कहियो कहा बा कि गटैया काट दिया। अरे बनवारी बेटवा, यस बात नाय ना हो, हम तो तुहें बहुत मानी थी भैया। Happy birthday to you Banwari. Happy birthday to you Banwari भैया। आज मेरे यार का बर्थडे है, आज मेरे यार का बर्थडे है। ऐसा लग रहा है जैसे सारे संसार का बर्थडे है। आज मेरे यार का बर्थडे है। कुत्तोरी ताजी की ऐसी की तैसी सारे। तनहन का सारे अबहीं हमार बर्थडे याद आवा, अबहीं संझवा क सारे आया है हमार बर्थडे विश करे। अरे बनवारी भइया, हमरे सबका पहिले से याद बा हो तोहार बर्थडे। कब्बे से तो हेरा जाता है, पूरा गाँव हेर लिया गा, तोहार पता ही नहीं ना, आए क हियाँ बगियवा में बैठा हा। ए बनवारी बेटा, अब ज्यादा लेट ना करा जाने हो, चला फट से, पूरा व्यवस्था होइ गई बा, केक फेक आइ गा बा और तोहार दुलहिन उलहिन सब तैयारी कर दी हमारी। ए तोहार बर्थडे पूरा धूमधाम से मनावल जाए कि वैसे? ए बनवारी पांड़े बर्थडे दुनिया याद करे। बनवारी भइया चला जल्दी, आज बर्थडे आ तो पार्टी और वीआईपी होए के चाही। हाँ सारे, तनहन का हमरे बर्थडे ज्यादा पार्टी क परी बा, वही पार्टी के ताईं सारे तनहन छौछियान है। अरे यार चला हो बनवारी, ज्यादा लेट ना करा भइया, चला भाई पूड़ी उड़ी छनुआ के यार परई बा सब, देर ना करा जान्या। सारे बुढ़ऊ पूड़ी खाबा तू, हैं? सारे कटहर खाए लिहा बाबा जी के। अरे भइया, ई सार बुढ़वा बहुत हाहा बा, बहुत बड़ा हाहा बा। मुँह मा एक्को दाँत नाई ना, लेकिन सार 36-36 पूड़ी एक्के दाईं में, वही चौभरिया सार दबाए दबाए गलाए गलाए कुल खाए लियत है। एक्के सारे पेटवा नहीं पिरात है। हमरे सबके बात यार, दुइये चार पूड़ी खाए ली तो ससुर गैस बनाए दियत पेटे में। अरे बनवारी भइया चला हो, अब ज्यादा लेट ना करा जाने। अबे सारे तनहन गिफ्ट उफ्ट खरीद के लाया बढ़िया महंगा महंगा कि नहीं? अरे चला बनवारी बेटवा, गिफ्ट उफ्ट वीआईपी ला ही तोरी ताईं। हाँ, हमें बर्थडे पे गिफ्ट चाहिए का जान लिहा। अब जे बिना गिफ्ट के आए, वका अक्का चीज हम खाए पिए देब ना। आज बनवारी के बर्थडे है, आज बनवारी के बर्थडे है। अरे बर्थडे मनाएंगे, पार्टी में खाएंगे। आज बनवारी के बर्थडे है, आज बनवारी के बर्थडे है। का बे पुतैया, तहूँ जात है का बनवारी के बर्थडे में? हाँ, हाँ, हो हग्गन पांड़े भइया, हमहू चलते ही बनवारी के बर्थडे मा। तू चलता है का? तू नेवता मिला बा का हो? अरे पुतैया, बनवारी हमार बचपन के यार हुए, दोस्त हुए, तो नेवता चाहे दिए चाहे ना, अब बर्थडे आ उनके तो कुछ ना कुछ गिफ्ट तो देन के चाही। हाँ, हाँ, हग्गन पांड़े भइया सही कहा था। बनवारी के बर्थडे में तो हमहू चलित बे, लेकिन का बताई, हमरे मेहरारू पहुँचावे के बाद नइहरे, वही का यार हम ना जाए पाउब। बस करबे, ये हमार गिफ्टिया ले जा, बनवारी भइया के दे देस। गिफ्टिया तो बहुत वीआईपी बा हो तोहार, का दिए ता बनवारी भइया का? अरे लाई जा यार पुतैया, दे देस बनवारी भइया, खोलिए ओलिए तो वहीं देख लिहा का बा। हमारे ससुरारी जाए बा, नहीं तो हमहू चलित यार। अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं, लावा, लावा भइया, हम पहुँचाए दे, बनवारी भइया के दे दिए तोहार गिफ्टिया। अरे वाह, डेकोरेशन तो बहुत बढ़िया किहे हा तनहन। हम तो झूठे ही रिसियान रहेन, हम तो कही तोनहन का याद ही नाई ना हमार बर्थडे बर्थडे। अरे तोहार बर्थडे हम भुलाई जाई, ये सोच नहीं सकत। अरे चुलबुलवा के माई, हम तो तहिका बैलरिन जानत रहेन, लेकिन आज पता चला कि तहूँ दिमागी आदमी है, तोरो याददाश्त बहुत तेज बा। अच्छा बनवारी भइया, अब देर न करा हो जान्या, केक को काटा जल्दी फट से। अरे यार छेदी काका, तुमका का इतना उतैली परी बा? अबहीं मनई आए ना, पूरा केक पहिले काट देई। अबहीं न यादव देखाए परे, न पुतैया आए, न लुटावन भइया, अबहीं बहुत मनई आवे परा है। अरे जीजा, केकवा काटा, नहीं मुहूरत निकल जाई, मनई आवत जात रही है। जा सढ़वाइन तुहूँ मार केक खवासी हा, जल्दी जल्दी परी बा। ए आवे दिया पूरा गउँवा वाले मनइयन का, ओकरे बाद काटा जाए आराम से, मनावा जाए धूमधाम से बर्थडे। ओ भइया, तोहरे सब आवत है ना? हाँ, जल्दी आवत जा भइया सब जने, तब हम केक काटब। अरे बनवारी भइया, केकवा काटा जल्दी, राजू, पुतैया अबहीं सारे लेट आई हैं। सारे सुखिया तहिका ज्यादा जल्दी परी बा, हैं? सारे तनहन वैसे खाली हाथ आया है, गिफ्टिया कहाँ बा? अरे बनवारी बेटवा, तू गिफ्ट के चिंता ना करा, गिफ्ट लाए है हमरे सब। केकवा काटा, अब्बे देखा गिफ्ट फिर दिया जाए। हाँ जीजा, केकवा काटा जल्दी जाने। ए, तेरी हमारे घरे के मनई हाँ ना है, तो का बताई हम। हाँ, केकवा काटा जल्दी जाने, केकवा काटा। चला, कहा था तो काट दिया था केक। बत्तिया बुताओ भइया जल्दी। हाँ, हाँ, लिया। Happy birthday, happy birthday, happy birthday. ये लिया, केक को काट दिया। Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday जीजा। हैप्पी बर्थडे बनवारी बेटवा। अच्छा, ये बर्थडे फड्डे बाद में बोले, आप पहले जाके गिफ्ट लेके आवा सब जने। नहीं सारे तो ना पार्टी में खाए वाए चला जावा, सारे भुलाए जावा। सब जने फट से गिफ्ट लेके आवा जा। हाँ, हाँ, बस भइया, लावत है गिफ्टवा। हाँ, हम जाते ही लावे। हाँ बुढ़ऊ, दिखावा कौन गिफ्ट लाया है? अरे यार बनवारी, आराम से बोला राजू, एका खोले ना अबहीं। काहे रे बुढ़वा, बम तो ना रखे एमा? ए नहीं यार बनवारी, आराम से बोला, धीरे से। दारू आहे एमा, दारू, बियर, इंग्लिश। फुरे, फुरे हो छेदी काका। अरे यार, तू तो दिल खुश कइ दिया। ये छेदी काका यहीं नीचे रख दिया। का बे सुखी ललवा, तै का लाए हइस? अरे भइया, हमहू हाई कैटेगरी के लाए हई, एकदम मस्त बियर, बियर के साथे भइया चिकनम नमकीन और पापड़ी और चिप्स सब आए। अरे पूरे विश्व खिललो, अरे मजा आइ गे भाई। तोनहन हमार सबसे बढ़िया परम मित्र हुआ, रख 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 देई। हाँ, तो अब तोहरे से बतावा जा, का का लाया हमरी ताईं। डिब्बा तो बहुत बढ़िया बढ़िया सजाए है, पन्नी वन्नी चमकौली लगाए है। अरे हमार रजऊ, हम तो तोहरी ताईं स्पेशल गिफ्ट लाए है। स्पेशल गिफ्ट? बहुत महंगा लाए है का रे? कवन गिफ्ट आ, ला देखी तो। वही ना खोले था ना। काहे ना खोली रे मोटकी? अब ईंटा पाथर भर के दे देतो। अरे ईंटा पाथर ना दिए थे तुम्हें गिफ्ट में, हम गिफ्ट में तुम्हें दिए थे कच्छा। तोहरे एक कच्छा रहा, तोहरे कच्छा ना रहा ना। एक तो हम सोचन कि तुमका अबकी बर्थडे पे गिफ्ट में कच्छा दिया। दत्त तोरी मेहरारू के, कच्छा दियत है गिफ्ट में। हम तो कही स्पेशल गिफ्ट में कौनो महंगी चीज दियत होए मटकी, कच्छा दियत है मटका। सढ़ुआइन, तू का लेके आया हो? अरे जीजा, हम तो तोरी ताईं एकदम स्पेशल गिफ्ट जान लिया। आज तक तुम्हें केहू यस गिफ्ट दे ना हुई। अरे सढ़ुआइन, यस कौन गिफ्ट आहो? लावा लावा देखी तो, कौन चीज दियत है? अरे जीजा, गिफ्ट हम तुम्हें दियत है बेलना। बेलना? जा सढ़ुआइन, तुम्हें बेलना टेलना दियत है। घरे में बेलना कमी बा? और आइ गा एक बेलना और मारे मटकी हमें अब। कहो, अबहीं तक ये दउआ ना आए सार अबहीं तक। अबहीं तक हमरे गाँव का और सारे मनइये नहीं आए। अब पार्टी होए लागे तो सारे खाए ताए आइ जइहें। अरे हो देखा, पुतैया आइगा। अरे हो देखा, पुतैया तो कई ठी गिफ्ट लाए बा हो। अरे पुतैया तो बहुत वीआईपी लागत बा, गिफ्ट लावत है बे। अरे भैया बनवारी, थोड़ी लेट होइगा हो, यही में एक ठी हग्गन पाने गिफ्ट बा, एक ठी हमार। अरे इतना जैसे गिफ्ट सोने के लागत बा, ला तो ला ला देखी दे। हाँ लिया भैया। हाँ, ई गिफ्ट दमदार लागत बा। यस हुए चाही बनवारी के बर्थडे का गिफ्ट। अरे बनवारी बेटवा, इतना जैसे सोने के गिफ्ट आए हो। हाँ जीजा, जल्दी से खोल के देखा तो। हमें लागत है बनवारी भैया तोहका कौनो महंगा गिफ्ट भेजे बा। तू तो अमीर होइ जाबा हो, सोना पाई जाबा। अब मजा आ जाए, हम तो लखपति बन जाब सोना पाई के। अरे खोला हो बनवारी बेटवा जल्दी। हाँ, रुक जा, ला खोली। ए बड़ी माई हो, अरे राम हो, ई तो सार बम रहा, बम बा। अरे हमारे बापा, अरे भैया बचावा। अरे राम हो, सार कौनो बम फिट के रहा गिफ्टिया मा।